May I नमकीन सर? आ बेटवा। नमकीन की मे आई कमिंग होत है। कमिंग बोला जाता है। गुड इवनिंग साहब। अच्छा, अरे बहुत पागल लड़का है, परीक्षा दे, इंटरव्यू दे आया है, बुद्धि नाहीं बा। का साहब? एक के साथ ही चलाए तू। कायदे से रहे यार, तू तो कैंसिल कराई देबे नौकरिया। चले बड़का नौकरी ले। इंटरव्यू दे आया है का, पहली बार दे गया का जिंदगी में? नाही, एक दाईं और गए रहे, 10 पढ़त रहे तब बुलाए रहे हम, वही में ना मास्टरवा सरवा 100 रुपये लेहेस, हमसे कुछ लेबे नहीं के। ऐसी गरियावत बाटे तो बुद्धि बा, मास्टरवा कहत आ जा इंटरव्यू, तो मास्टरवा कहत है। हमसे 100 रुपये ले लेहन, कहतन जा तोहार इंटरव्यू होइ गे। वाइवा ले लेहन। तो झूठो कुछ ना पूछन। 100 रुपये दे दे, घूस दे के रहा न, कुल बात छोड़ा। पहले दू जने आए हो, पहले केकर इंटरव्यू? इनकर पहले ले ले, तब हमार ला। हमार का इंटरव्यू लेबू? इंटरव्यू, हम इंटर पढ़े नहीं है, इंटरव्यू लेते हैं। नौकरी करे आए हैं। एक काम करो, ऐसे करा, जा। अच्छा भाई, सीधा कहाँ तक पढ़े भैया? 10 तक। 12 तक कहना पढ़ा? इंटरव्यू हम ना दिए। इंटरव्यू ना दिए, नौकरी करे चाहत है तो चला ठीक बा, हम प्रश्न पूछत है कुछ, तैयार है एकदम ना? प्रश्न माने सवाल करबा हमसे? सवाल करब, वहाँ जवाब देक बा। एक काम करा सर, हमार दुनो जने के ना संघे इंटरव्यू लेल, काहे के कि हम घरा लागत दाल धई के आई, गैस ही नाई बंद करे ये है। संघे ले पाई ही? ले ले ही, ले ले। ले। अब इंटरव्यू दे आए हो तो है बंद करके आवे चाहे कि जब आजकल लोग इंटरव्यू जब हम हेंगे गेट पहुँचे तब याद आए कि वहीं सीटी हमार चला कोनो बात ना, हम एक के साथे पूछ लेते हैं दोनों हाँ, जल्दी जल्दी पूछा। मयूर माने क्या होत बतावा, मयूर बताओ, तुम भी दोनों बताओ, मयूर जानते हो? हाँ। नाम सुने हो? अरे राजू मास्टर, तू का पूछ दिए? मयूर पूछे थे बियाह में, जब बियाह परत हमरे यहाँ वही डलडवा आवत ना, मयूर लिखा रहता है। ऊ साहेब ना, एक पियर गोल के डब्बा होता है, दुकानिया में मिलत है, हरियर ढक्कन लाग रहत है ना, ऊ मयूर। अरे हम डालडा। मयूर पूछत है। सारे। मयूर। मयूर हिंदी ओकर ऊ होत है, पर्यायवाची शब्द मोर होत है। ऊ मयूर डालडा होत है। अरे तो कुछ नहीं जानता बेटवा। हमार बाबू मंगावत हैं मयूर ले। पागल है का? हम मयूर पूछत है। अब हाँ, तोरे नाते हमारा क्या आंसर? मोर, मोर होत है ना साहेब? हाँ, हाँ, हम दुकनिया वाले से साहेब, हम दुकनिया वाले से साहेब मार गलत। अरे वो मयूर ना पूछत है भैया। हम दुकनिया वाले से मयूर मांगे, हमें डालडा दे दे। अरे वो मयूर बात ना करत है, मयूर माने मोर होता है। ई लड़की देखा सही बताए, इसको अकल बा। करे हमार गलत होई रे। तोरे कहाँ गलत है रे, बताइ ले। का देव राजा, तू सब लड़ाई मत कर, अब नौकरी तोहे सब चाहे ना चाहे। तमे मान लेबे। चला। निकला गेटक भरो तो हम चुप रहा, चुप रहा, पूछे दे। निकला तू। दूसरा प्रश्न पूछत है, जवाब दे। अंग्रेजी के पूछत है, फॉर्चून जानते हो? फॉर्चून का नाम सुने हो? फॉर्चून माने का होत है? ये कुल रह गिरा पूछे तो है। इतना सरल सरल हमारे यहाँ निक लड़कियों बताई दे। बताओ, फॉर्चून माने का होत है? फॉर्चून हो, टिनवा में तेल आवत है, रिफाइन। पगला गए एकदम का? दिमाग खराब हो तेल ना आवत रे। बतावा। ए मास्टर भाई बड़का नहीं, खुदे ना जानकारी बड़का मैं पूछे वाला पूछे है। तो घी बता रहे हो, फॉर्चून पूछे का बता, उल्टा सीधा हमारे घरे वही से ना पूड़ी छान जात है। ए नहीं लागत, पता ही नहीं, जाए दम नो बताई दी हो जाए। हाँ साहेब, हम ना पता। फॉर्चून का मतलब बेटा होता है ना, फॉर्चून माने भाग्य होत है, लक, जेके अंग्रेजी में लक कहत हैं। जैसे फॉर्चून का मतलब भाग्य होता है, किस्मत जिसे बोलते हैं, लक किस्मत है ना, लक। हाँ। तलवा से लागत छोट रहत, लक नाही रे, किस्मत दूसर होत है। अच्छा। अरे समझते वह जो चमकत है। किस्मत तो भाग्य कई होत है। अच्छा, भाग्य भाग रहा हो। भाग्य। किस्मत जौन चमकत नाहीं, नागमणि की नहीं है। हमरो चमके, हमरो चमके। देखो, ये लड़की तुमसे ज्यादा समझदार है। पूछत है, तुमसे दोनों एक के साथे बतावा। हे, अब की तो पक्का बताई लेबे। हम बताई लेबे। चढ़ा का बता दूर रहो रुचि। बुल माने का होत है? बुल माने? बुल। हाँ, बुल के कहत हैं? बुल, बुल कहत हैं, जौन बबुरवा में रहत, हमन थोक देना चाहिए। हाँ, हमें लागत ना अगवा बोल ना। फिर से क्वेश्चन में बतावा। हाँ, ई कहत है, बुल के कहत हैं? बुल। हाँ। बुलबुल कही जात बुलबुल कही जात है। मास्टर कहते नहीं। जाना सर जी। तू सब ना समझ पावत है का? बुल, अंग्रेजी में कहत हैं बुल, ओकर मतलब वही जो ना दूध कटवा रहा था ना ऊपर। हाँ, वही बुल, वही नाचत था, तो हम सब किसकी बात कर रहे हो? जौन बबुरवा में लटकन आए रहे, चुटवा कुल लाग रहे थे। हाँ, वही थूक दे से रख देबे ना, गोल गोल नाचत है। ना थूकबा तब नाचे। नाचत है? अच्छा। तुम्हें सब कुछ पता ना है, हम उ नाय पूछत है। हम ओकर नाय, हम कहत है बुल माने का, अंग्रेजी में बुल, उ वाला बुल नाय जो बतावत नचाई जात है। अंग्रेजी में बुल, हाँ। चाहे अंग्रेजी में बुल कहे, चाहे हिंदी में बुल कहे, बुल तो बुल है। उबाल मारे वाला बुलबुल तो नाय कहत है। बुलबुला, हाँ। और जौन पनिया में बुलबुलात है। तू सब समझ न पड़े, तैयारी करके नहीं अच्छा, आए का? सॉरी सर, और कौनो क्वेश्चन पूछा? ठीक बा, अब बताई दी, बुल माने का हो, साँड़ होत है। साँड़? दोबारा कमो कतहूँ परीक्षा दे जाए त अच्छे से दिहा। एस कहे ना, साँड़ माने का होत है, बताई बरधा। अच्छा सर जी, साँड़ से हमका याद आए, हमार माई कह रहे हैं, जाता हूँ, अगर केहू रस्ते में मिले त बताऊ, हमरे दुई साँड़ बा, लई ले। हाँ, लिया आई साहेब, बरधवा सारे जोता खेतवा में ना मजा आ रही। भाई, तुम्हारी माई जो बोली थी, वो अलग बात बा, ओकर बात नाई कर, इंटरव्यू। जाए साहेब, तू पूछे इनकर माई के, हमें जाए के बाटे बजारे, सिकरारा, इनकर माई बरकी आए हैं। लड़ाई मत कर भाई। एक तो पढ़े लिखे एक अक्षर आवे के न जाए, हमका उठाया जिन, रस्ते में कुछ देब हुई ना। तू आवा, गेटे पे निकलत तोहे बताई थी। का कइले बा? झोंटा रखी तोहर। अरे भाई, तू सब मास्टर तोरे सामने ही मारा था। ठीक है हम। अरे चपरासी। मार चपरासी न। चपरासी। ढेर बोलबा। लड़ाई उड़ाई मत कर। बोला जिन, मार चंडई फाड़ जान। निकल। कैसे मारी रे हमका? अरे आनंद। ए मास्टर, आनंद, छोड़ा लड़की के। अरे देखा, देखा, एक मिनट। लड़का लड़ाई के लिए। बस, बस, बस। अरे बहुत खतरनाक लड़की आई है। अरे, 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 ए भैया, छोड़ावा है, छोड़ावा, छोड़ावा, छोड़ावा। सब इंटरव्यू दे, हाँ, कि हम हाथ लगाया।